ए बहिनी लोग, जौन चाहे तौन मांग लिहो, शरमायो ना। आप लोग माता रानी के रूप बन के आए हो। 9 दिन हम भूखा रहन, आप वही पश्चात हम आप लोग के कन्या खियाई थे, तो आशीर्वाद हमरे लोग के दिहो। और जौन मन करी तौन खाए कहो, बताए, शरमायो ना, बताए दिहो। और आशीर्वाद दिहो बहिनी कि का नाम है, हमेशा खुश रही, हमेशा तरक्की हो हमार, और सेहत वेहत हमार बढ़िया रहे एकदम। देखो भैया बाबू लोग, बहिनी लोग, 9 दिन भूखा रहन, आज माता रानी के आशीर्वाद से नौ कन्या खियाई थे हम। तबो आपो लोग अपन प्यार और सपोर्ट हमरे तरफ से बनाए रखियो हमरे ऊपर। और का नाम है, चैनलवा लाइक करो, शेयर करो और सब्सक्राइब कर दो, भुलायो ना। लेकिन भैया बाबू लोग, तोहरे लोग के सुन लागत होई नी, काहे कि भजन वजन तो होत ना है, लेकिन का करी भैया बहिनी लोग, ललकी दखिनही बुलाए रहे, अभी तक उन्हन कुल अइबो नाहीं कहिन, और देखत हो माता रानी का भोगो लाग गए, अभी तक उन्हन कुल नाहीं देखाए पड़िन। ई नाते गुस्सायो ना, अब थोड़े देर बाद भजन चालू होई, चाहे जौन हो जाए। उन्हन कुल नाहीं है तो हम अकेले गाए शुरू कर देबे। अरे जीजी, शुरू कर दियो, इतना जल्दी तू कन्या खियाई दियो, बुलायो नाहीं। और देखत हो, भागी भागी आए हैं ललका के लइके। हाँ, अब आओ तोहरे लोग। हाँ, जब हम खियाए देतन सबके, सब चली जात आशीर्वाद दे दे, तब तोहरे लोग आवतू। काहे यही लगे में आई गए? नाही जिज्जी, काम रहा ना घरा, थोड़ा काम पड़ गया रहा, वही वजह से लेट हो गया, नहीं तो हम पहले, सबसे पहले हम ही आवतन जिज्जी। अच्छा, तोहरे काम रहा, तो ये ललकी कौन काम रहा, जौन एका इतना देर होई गवा? नाही जिज्जी, लेट नाही होत ना, ये हवन के सामग्रिया हम कलिया ला नाही पाए रहे, ई नाते आज गए हैं तो लेके आए ना जिज्जी, देर होई गई ई नाते। चलो कोनो बात नाही बहिनी, आई गयो कम से कम भजनिया टैमिया पे, ताल से ताल तो मिलेबू कम से कम, थोड़े आगे तोहरे लोग गइबू, थोड़े से हम गाबे। अभिन जिज्जी भजन वजन नाही भा है? अरे अभिन कैसे हो जाई बहिनी, अभिन देखा तो देवी लोग खाए के बैठी हैं, अभिन में गाई जाई ना गनवा। अब शुरू करो गाए के, कब तक का नाम है बैठी रहबू ऐसे चुपाई मार के? शुरू करो, जब खाए के उठ जाइए देवी लोग तब गइबू। नाही जिज्जी, बस शुरू करो तुम पहले। हाँ बहिनी, शुरू कर जाए। एक बार बोलो प्रेम से शेरा वाली की जय। हलवो सवाल करे, सबको निहाल करे। ओ हलवो सवाल करे, सबको निहाल करे। बाटे रे सच्चा प्यार, ओ माँ छोटी छोटी कन्याएं, ओ माँ छोटी छोटी कन्याएं। देखे तेरे दरबार, माँ छोटी छोटी कन्याएं, माँ छोटी छोटी कन्याएं। मुखमंडल का तेज न्यारा, कहते हैं वो रूप तुम्हारा। मुखमंडल का तेज न्यारा, कहते हैं वो रूप तुम्हारा। प्यारी प्यारी भोली भाली बातें करती बहुत निराली। बड़ी दयावान है वो, देती वरदान है वो। बड़ी दयावान है वो, देती वरदान है वो। बेड़े लगाती पार, ओ माँ छोटी छोटी कन्याएं, माँ छोटी छोटी कन्याएं। देखे तेरे दरबार, ओ माँ छोटी छोटी कन्याएं, माँ छोटी छोटी कन्याएं। एक बार बोलो प्रेम से माता रानी की जय। हाँ भैया बहिनी लोग, अगर वीडियो अच्छा लाग होए तो लाइक करे ना भुलायो और सब्सक्राइब कर दियो, वो ना भुलायो और शेयर करो, ज्यादा से ज्यादा लोग के दिखायो, ठीक बा? हाँ भैया बाबू लोग, शेयर करो, भुलायो ना, सब्सक्राइब कर दियो, देखे के बाद तुरंत सब्सक्राइब करो। हाँ, सबसे कहबो करो, सबके लगे शेयर करो और सबसे कह दियो कि सब्सक्राइब कर दियो, ठीक बा?